करियवा, हियाँ आओ। अरे, सुनात है कि बहिर वही रहा? का हुआ बाबू? माटी ढोवे का है और का है, दुपहरिया मा ढोइ लेवा चला। हम अकेले जाई? अरे, अपने माई के बोला ले आवा। हाँ, जात ही बुलाए के सबके कह दे चले। चला, सबके ढोइ के ले आवा। हम देखत आज सोए नहीं, दुपहरिया में माटिन सानत ही। चला, जात ही फिर बुला के लावे हम। जा, जल्दी बोला ले आवा। ठीक है। या क्या आया, नहीं तो वहीं तुहूँ सोवे लागा। का करती है अम्मा? सुपारी खात है भैया। सुपारी खाबू, चलबू कुछ काम करे? चला, चलत ही, जहाँ कहबा चलत ही, माटी ढोब और का। हाँ, चला, माटी ढोवे के है। हाँ, चला। अपने अम्मा को बुलाए आवा। हाँ, बुला लेत ही। हाँ, चला बुलावा, हमहू चलते हैं। हाँ, उन्हों दिन बोलरी रहती न, बाबू काम करता है। हाँ। कहन कि जाए माटी ढोवावा उनसे सभी से। हाँ। बाबू माटी के ढोवे, हम बाबू माटी साने, हम माटी ढोए। और वो लड़के सोवे। नहीं, उन्हों के लिए आवत ही ना, कहीं सबके लिए के आवे के। हाँ, सबके लिए के आवा, सबके चला ढोवा। हाँ, जात ही, सबके लिए के चला। चला, चला जल्दी। अम्मी। हाँ। एका उलटत गया था। हाँ, उलटत है, कलिया आंधी पानी आ रही ना, भीज गए रहन है। चला हुआ। कहाँ चली? माटी ढोवे के बाद में उलटू। माटी ढोवे चली? और का, बाबू कहन सा सबका बुला के लिए चला, हुआ गए। कहाँ गए बाबू और माई, कहाँ गई? माई गए हैं, बाबू है हुआ माटी सानत है। का करती है माई? माई गए हैं हुआ गड़हवा में खोदे माटी। तो गड़हवा में खोदत यहाँ तो तू नहीं पावत है। का बहन ढोबे का कर ले? ढो लिया बना। तो ओकर सब कहे हैं। तो हम माटिए ढोई, घर काम करे। चला करवा दे आधा आधा। करवाए तनी देर सुपारी उलटत है, झुरावत है तो। अरे देखा, दो ठो उल्ट देता, या देखा महू। टूट के कान कैसे बनाए रही ने का? ऐसना उल्टबे? तो तहीं तो बनाए रहू। तो गिरस्ती काम गिरस्ती वाला जानत है, सब नहीं जानते। हाँ, तो ऐसे वाला वो टूटे नहीं, ढंग से बनावा कर, आपकी सही सही बनाऊ। फेविकोल कम डबरा नहीं, बिना चिपका नहीं रहा सही से। जा अच्छा, माटी ढोत में, वो ढोक भर दे, उठा उठा कुरई दे। चला तो का बुलाए हैं? केथक बुलाए हैं? हम जाते ही, चला जल्दी से। चलत यह कि नहीं? चला आवत ही। हाँ, चला, आवा शांति से। बतावा, हमका तो पठाई देहन, कहन चला माटी खोदा। अपना सबके अबे आन नाही, एक तसला भर के धई दीन, खोदता हुआ है, अपना सबके का जानी का करत है, आवत नाही। आवे तो आज इनकर सबके बताई थी हम। हम टहल करी, सबके बैठे रहे घरे में है, खा खा सबके आराम करत है, हम घाम में हैरान होत है। आवा जल्दी, आवत है कि नाही? मटिया खोदू काकी? हाँ, खोदे ते ही, लई चलबे कि नाही? हाँ, खोदे तो वहाँ लई चली हम। और का हम लई चलबे? का बताई, बहुत मूड़ पिरात है, लई कैसे जाई? मूड़ पिरात है, जा अपने अम्मा को गोहरावा। अपने अम्मा को बुलाए ही, आवत होइहन कतो। का जानी कहाँ का करती हैं वो? वो सोवत हो, इनके तो बहुत घामव लागत है। हाँ। आ तोहरे लागत है तो नहुक लागत होए। घर आई नु करी, पलटत रही नहीं। हाँ, उहे तोड़ डाइन चार पाँच और। अच्छे। हाँ। उही बरे घाम लाग गवा। यहाँ तो गई। खोदान मटिया? हाँ, तो खोदान देखा। ले चलबू की? हमका लखत गया है। अरे। का बाटे? इतनी देर भर यहाँ ढो ना पाता है। कहीं ना बिजल ले जाबे, खोदे क्या है? तो पलरिया खाली होए तब तो भरिहे। हाँ, तो इतनी देर में चार पाँच कुरे होते हैं। तो का लखत रही कहीं ना आवे तो ठगबी तो बच जाए। तो का हम लोग देखे बरे हो गया, हाँ? और का, चला लई चला। अब भाई मारे बस ढनंग जावे बूढ़ा माई तो। अब भाई तो बूढ़ा माई तो भाई होती। फेंक दूँ। तो माटी नहीं ढोवा का, हुआं जाओ ना, बकवास करता बैठ के। बकवास करते हैं। खाइन का हाथी सोई गया है। चला लई चला। चला लई चला। बाबू हमका ढोवे नहीं कह रहे हैं। हाँ। नहीं कहें कि यहीं से भी जा कहीं दे ढोइए ना अपन। तो बाबू कह जाता ढोते। ओ माटी सानत रहे तो कहाँ ढोवाई? तो का कहे तू खा ला घूमे। और का? अच्छा, चला उठावा। चला। महू गिरे रहा, बहुत मिठा था। मिठा तो है ये सब चीज। चला। एका उठा के मोड़ा धरा। लेके जा, जल्दी आवा। कैसे पहुँची? उठते नहीं उठ पकड़बू। मारबै ना। अब, लई जा। अब की लई जाबे, अब की तो कल लेके आवे के पड़े। हाँ, जाके पूरे क्यों पहले, तब है तो। हाँ, जा जल्दी। वही नारा पूरा। इनारब करे क्या हूँ? हम बैठे रही ना काकी। नहीं तो बैठे सीधा तू जा। हम का करे जाई? अब तसलवा ना लिया ना, तुहूँ से ढोवाई। ढोवा तुहूँ। ये बिना ते कट ले चलू। हाँ, जहिया एक जन ढोवे। तू थक परबे। और का? कहाँ गइन? आइन नहीं अबहीं। आवत होइहन। अरे का दुइ चार कोस गए हैं का भैया? अब पता नहीं का आदमी का करे लागिन, बतला लागो इनके से। हाँ, हाँ, बतलान तो बहुत तेज ही है। कहत ही, रोज 10-5 रुपया हमका देवे दे, ओकरा चिज्जी खाए बिना ना। ऐसी माटी रोज ढोवा करी हम। चला ठीक है बेटवा। हाँ, रोज पैसा हमका देवा करा, 10 रुपये, 20 रुपये खाए बिना। चला ठीक है, हम तो बतेबे। समोसा खाए के पैसा देत रहबू ना, तो इसी सारी माटी ढोवे हम रोज। अच्छा, चलो ठीक है। अब ध्यान देब, आज तो न दे ध्यान। का कहत रे? का कहत है तोका? तोका थोड़ी न कहती, कहती माटी जल्दी जल्दी खोदे। अच्छा, ले भरा फिर। भरा यो, फिर ले जाए। अब के हम ही ले जाब? एक दाँव और ले चला, फिर बताई कि कब ले चले जाए। अच्छा। और का? चला, अब के फिर हम ही ले जाब तो। हाँ, अब एक दाँव और ले चला। ढो रहा, ढो रहा तो चिज्जी खाए के पैसा मिले। भरवा लेना, जल्दी हो जाए फिर। तोरा माटी लागे के डरा था का? एमे जगहिये नहीं ना, कैसे भरवाई हम? निहुर के। निहुर तो गिरी उर गया अभी में। मोड़े जोड़े में लाग 5 गए। रुपये का साबुन लगा के कपड़ा में और कपड़ा गंदा हो के डरा था। और का? बूढ़ा माई देखा था, 10 रुपया वाला साबुन लगावत है। अरे तो बूढ़ा माई कमात नहीं है तो 10 वाला लगावत है। तो तू कुछ कहत है, दे चिज्जी खाए के पैसा। चुप रहा नहीं तो भाई, जान लिए तू बड़ी है। और का? चुराई के लेबे। तब का? अच्छा। ले भर के वाला ही चला, सुना था बूढ़ा माई मोटका। का रे? हाँ। हम बुढ़ा नहीं। अरे मोटान तो वहाँ। तोरा खवाए मोटा नहीं का? अरे तुम्हारा बाप तो कमाता है। तब बाप कमाता है तो हमका खियावता है। हाँ। बने के तो हम खाई थी। हाँ, बतावत ये पैसवा नहीं देते का? पैसवा देते तो पैसवा मोटा थी मैं नहीं। तब काले पकड़ा उठावा। देखत ही। लेके चला। ना ले चला। देखे नाहीं ढेलाहुल हो लागे। अब वहीं ही। अब भैया धोए रहा जल्दी जल्दी। का ढो दीन है अब, अब एका खूंदब उंदब ना, इनका गरजत खूंदिहे ना, जिन खूंदिहे। कमा कमा पैसा अपना बैंक में धरत यहाँ, आ खात यहाँ सुपारी मजेदार। अब खूंदा चाहे जिन खूंदे, जात है।